बच्ची यहीं सोई गई है हमारी जान। हमार बच्ची एकदम अपने माई खानी है, एकदम जैसे हमार पतोहिया रही, वैसे हमार नतिनिया बाय। एकदम छापा दई के अपने मतरिया के परी बैठे हमार बच्ची। अरे हमार बच्ची कुमर कला, अरे हमार कुमर कला सोई गई, सोई गई बच्ची, ये कुमर कला सोई गई बच्ची। का हुआ अम्मी? सोवत ना है अम्मी, जागत है हम। भूखानी है बच्ची, भूख लागी बे। अच्छा, यही वाली राखी ला, चलिए हम खाना वाना बनाई लिए। अब भैया आवत होइहैं खेते से, ओनहू भूखाना होइहैं। हे अम्मी, खाना बनावे जाती हो? हाँ अम्मी, जात हो खाना बनावे? हाँ बच्ची, जात हन खाना बनावे। का खाबू बच्ची, का बनाऊ? चली बनाई लिए। अबे भैया आवत होइहैं खेते से, ओनहू भूखाने होइहैं। हे अम्मी, हमरी ताई चिल्ला बनाई दे। अम्मी रे, हमरी ताई चिल्ला बनाई दे, हम चिल्ला खाबे। अच्छा, यही वाली रहा बच्ची, खियाला, और जात है ना, हम बनाई दे चिल्ला तोहरी ताई। कहूँ जायु ना अच्छा बच्ची, यही मोहारे पर रही, यही वल्ली रहू खटिया पे। यही बैठ जायु, खेलियो, वल्ली के खेलियो। चंदा मामा यारे आवा, चंदा मामा पारे आवा, नदिया के तीरे आवा, चंदा मामा दूध भात लेते आवा, हमरे भूख लागी बा, नमु नमु गुट खाई ली, नमु नमु गुट खाई ली। चंदा मामा यारे आवा, चंदा मामा पारे आवा, चंदा मामा नदिया के तीरे आवा, कुटरिया मा दूध भात लेते आवा, हमरे भूख लाग बा, नमु नमु गुट खाई ली, नमु नमु गुट खाई ली, दाल भात कुट खाई दी, दाल भात कुट खाई दी। आहि दैया, हमार बिट्टी अकेला यहीं वल्ली बाटै। देखा बेचारी अकेला खेलत बा। आ टोला में एक्कौ और गेदहरा ही ना आया है। अबे और गेदहरा होते तो हमार बिट्टी साथे खेलत। अकेला ही रहत है बेचारी, जहाँ रहत है वहीं आपन खेला करत हिन बेचारो। चांदी के कटोरी, कटोरी मा दूध भात, दूध भात के खाए दूध भात, हम खावे दूध भात, हम खावे। अरे हमार बिट्टी अकेला खेलत यहाँ है, अकेला खेलत यहाँ बिट्टी। माई कहाँ चली गई बिट्टी? माई नाई ना, माई कहाँ गए? पापा आई गया, पापा आई गया। आओ पापा बैठा। हमार पापा आई गए, हमार पापा आई गए। आओ पापा बैठ जाओ। बिट्टी माई कहाँ गए? कहाँ गए माई बिट्टी? पहले आ बैठा तो बताओ, नहीं तो ना बताओ। हाँ। पापा आ बैठा हमरे लगे। बताई पापा बताई, अम्मी कहाँ गई हैं बताई। हाँ बताओ बिट्टी, माई कहाँ गए? तू अकेला यही खेलत यहाँ बहिरे। हे पापा, मम्मी खाना बनावे गई, खाना। कहिन कि ये तो खियाला, और जाइए हम खाना बनाए गई। हमार बिट्टी एकदम अपने माई निखानी बाटै, देखा, जैसे से बाढ़त बा, वैसे से हमार बिट्टी एकदम अपने माई खानी होई जाती बाटै। एकदम वैसे न मुँह बत्ता बड़ा बा, वैसे न गढ़ानी बाटै हमरे बिट्टी के। एकदम हमरे मलकिनिया खानी बा हमार बिटिया बा। वही मलकिनिया खान आँखी बा, मलकिनिया खान मुँह बा, मलकिनिया खान मुँह बाटै। आओ, वैसे बोली बाटै हमरे बिट्टी के, हमरे मलकिनी खान। आपन बदली बिटिया दैखे गया है हमरी जान, वनही खान एकदम होए हमार बच्ची। बिट्टी हमारी एकदम वनही खानी हुए, अपने माई निखानी। का करी भैया, और छोटके रही हमारी बिट्टी, तब कम ही करती रही। भैया जैसे हमारी बिटिया बाढ़ती बा, वैसे हमारे मलकिनिया खान देखाती बाटै। का बताई भैया, देखी थी अपने बिटिया का तो हक्का से हमारे जियरा हुआ था वही हमारे मलकिनिया का। का बताई भैया, वैसे छटपटाई छटपटाई रही जात हयन। हमारे मलकिन का का जनी कवन दुख दई दीन भगवान, कंचे भरे मल्लुआ पी लीन। बतियौ नाई करई पायन अपने मलकिनिया से। कवन परेशानी भवा रहा हमरे मलकिन का, कवन दुख भवा रहा भैया, का बताई। भूखानी हो बिट्टी, भूख लागी बा। आ, हमरे गोड़े पर बैठा थोड़ी देर ऐसे वाली जा। अबे माई खाना बनाई ले तो अबे गोहराई तो अबे चला जाए, हम खाबे बिट्टी, तू खाई वैसे। हे पापा, अबे अम्मी हमरी ताई चिल्ला बनाई है, हम कहे अम्मी से हमरी ताई चिल्ला बनाई दी, अबे हमरी ताई अम्मी चिल्ला बनाई है। हमारा बिट्टी सोई गई, भूखानी रही बेचारी, अकेले खेलत रही यहीं, अपना गाय गाय बेचारी खेलत रही। देखता वाला लियान ऊपर, हमार बिट्टी सोई गई, सोई गई। का करी भैया, मलकिन हमार बहुत बढ़िया मनई रहिनी भैया, लेकिन तो बहुत दिन ले हमरे मलकिन के बाल बच्चा नाय भई भैया। बहुत दिन के बाद भगवान एक ठी बच्ची दिहिन, तो हमरे मलकिन इनका हमसे छुअल लिहिन। का करी भैया, ऐसे चाही जहाँ रही थी, चाही जवन काम करत रही, ऐसे सोचा विचारा करी थी, गजब हमार मलकिनिया चट्टई पट्ट में खतम होइ गई भैया। दुख बीमार नाय पता चला का भवा रहा हमरे मलकिनिया का। अब भैया सुई दवाई कराई हुई थी, बीमारी हुआ तब्बो कहित कि बीमार रही, दवाई सुई नाय कराए पायन, मरी गए हमार मलकिनिया। लेकिन भैया का बताई, वैसे रहत रहत करेजवा भक्क से बरात है। और चट्टई पट्ट में मलकिनिया हमार खतम होइ गई भैया, पता ही नाहीं चला। अरे मोरी माई रे माई, गजब भगवान हमरे निकुई पतोहिया का बलाई लीन। हमरे पतोहिया का संती हमहिन का बलाई ले होते, पुरनिया भई रहन। हमार पतोहिया रहती अपन गेद गेदहरा देखत, हमरे भैया का देखत। अबे बही नाई का नुहसर रही, तगड़ी रही, खेत बारी आपन देखत, घर दुआर देखत। जा भगवान ना कहे हमरे पतोहिया का बलाई लिया। अब हम पुरनिया होइ गए हैं। हाथ गोड़ तब हमार पिराए हरदम। बैठी जाई थी तो गोड़े से उठी नाहीं पाई थी। हाथ हम पिरात है, मूड़ पिराए हमार, आँखी से कम देखाए। जा भगवान कौन मुसीबत हमरे ऊपर लाई के डारी दिया। आज हमहिन का लई ले होते, हमरे पतोहिया का छोड़े होते। अरे माई हो, का करी, जब जब टहलिया के लगा जाई थी कमा करे, तब तब हमरे पतोहिया का और सुधि आवत है। जा भगवान गजब कई दिया तू तो। अब हम रोए रोए खाना बनावती हैं। अब हाथ गोड़ पिरात है, पुरनिया होइ गए। अब उतना देह में जांगर नाई रही गवा। अब हम अपना नातिन जियाई पाली पोसी। हमारा नतिनिया वहीं छोटी बाटे, नाई कुछ करे धरे लायक बिया बेचारी। खेलती बिया वहीं दुआरे, कहे न लावा जाई खाना पीना बनाई ले, हमारा बच्ची वहीं खेलती हैं दुआरे खटिया पे, बोली हैं वहीं। दाली बनाई लिहन, भात बनाई लिहन, आटा साने हई, और अपने भैया की ताई अपनी ताई रोटी बनाई ली। हमारी ननकी नतिनिया हमार कहे बाटे कि अम्मी हमरी ताई ननबरिया बनाई दिहु, ननबरिया खाबै। का करें गेदहरा हुआँ, उनका कौन पता बाटे कि हमारी अम्मा नाई हईन। अरे हमहिन का देखतिया हैं, नान भरे का रहिन तबे उनके माई खतम होइ गई। हमहिन का माई जानतिया हैं हमारी बहिनी। यह देखा माई हमारे यहीं रोवती बाटिन, आई रहिन खाना बनावे, रोवती हैं। अरे राम, अरे राम, देखा ता हमार माई बैठ के रोवती बिया, खाना बनावे आई रही। अरे तो मलकिनी हमरे खाना पीना बनाई लेती रहिन, वही चूल्हा के लगा हमार माई पहुँचिन तो वही सुधियानी हुई है कि हमार पतोहिया रहती रही तो बनावती रही ही, कुछ करे नाई दियती रही, वही के मारा देखा ता हमारी माई रोवती बा बैठ के चूल्हा के लगा। का करी भैया, हमहू वैसे जहाँ रही थी, अपन काम बूता कुछ करी थी, कुछ वैसे सोचा विचारा करी थी। अब भैया जैसे खेतवा उतवा से घर आई थी, घर में हलाई लागी थी, तो ऐसे झट्ट से वही मलकिनिया का हमरे ध्यान हुआ था कि हाँ, ही राम रहत रही, मलकिनिया खाना पीना बनाए रहत रही, हँस के दौड़त रही ही कि आवा खाना दिए, पनिया दिए, खाना दिए, खाई भैया। का बताई हमारा, तब वैसे जियरा रहत रहत, जैसे घर का दुआरिया नाघी, तैसे भैया का बताई, वैसे हमारा जियरा सन्न से होइ जात है। हे बाबा, हे बाबा, काहे खाना आई बहरी छोड़ के भागी आया? हमका गोड़ तो लारे रे, तो क्या मैं वहीं हला के भागी आया? अरे ना रोवा बिट्टी, रोवा ना। अरे हम कहेन देखी माई खाना वाना बनाए हुए, तब बिट्टी का बलाई लियाई, अब खावा जाए खानवा। अब तू सोवत रहे बिट्टी, वही के मारा तुम्हें वहीं खटियो पलार देन, हम कहेन देखी माई खाना बनाए बाकी, वही नाई बना बाटे। त तुम रोवत रोवत आई गयो, रोवा ना करा बिट्टी, इतनी बड़ी होइ गयो, देखा बड़ी के होइ गयो, अब ना रोवा करा। हे अम्मी, हे अम्मी, काहे रोवत हो अम्मी? बुखार धरे बाटे रे अम्मी। गोड़ पिरात बा अम्मी। ना अम्मी, हम रोटी बनाई। ना हम रोटी बनाई ली अम्मी। अरे मोरी माई रे माई, हमार नतिनिया आई गए। अबे पूछे का करे के रोवतिया। देखत हा बहिनी, हमार नतिनिया पहुँचे तई पूछे लागी, अम्मी का भवा बाटे तुमका, काहे के रोवतिया? ला, देखत हा हमार नतिनिया कहती बा, ला अम्मी हम रोटिया बनाई ले, तोहरे बुखार धरे बा, गोड़ पिरात बाटे, ला हम बनाई ले रोटी। देखा हमार नतिनिया एकदम अपने माई का संस्कार पाए बाटे, सहूर वैसे न पाए अपने महतारी खानी के। नाही बिट्टी, तू रोटी ना बनावा भाई, छोट भरे खाई, अबे तोहर हाथ जरी जाए। अबे रोटी ना बेली पाउबू अबे तू बच्ची, और बड़ी के होइ जाए, थोड़ी और बड़ी होइ जाए, तो बनायू। तो हमार बच्ची हमका बनाई बनाई खवाए दे, हमका हमार बच्ची खाना दे, हमार बच्ची हमका पानी दे। हे अम्मी, अच्छा बतावा अम्मी, तो तोहरे बुखार नाई धरे बा अम्मी, तो तू काहे के रोवत रही हो अम्मी? हैं? हमका बतावा काहे के रोवत रही हो? हाँ, जब तोहरे बुखारवा नाई धरे बा, तोहर गोड़वा नाई पिरात बा, तोहर हाथवा नाई पिरात बा, तो अम्मी काहे के रोवत रही हो? अच्छा बैठा बच्ची, बैठा, बैठा, खाना दिए। चला अपने सब खाना खाई लिया जाए, और चला खाई लिया, बर्तन वर्तन माज वाज लिए। हाँ तो चला वल्ला जाए, सोवा जाए। लिया दोनों जने खा, लिया बच्ची, लिया भैया, दोनों जने लिया खा। ये दाली भात बनाए आई और रोटी बनाए आई। हम कहे ना मम्मी हमारी ताई चिल्ला बनाई दी, हमारी ताई चिल्ला ना बनाई। या, या निक्की बच्ची, हमार निक्की बच्ची नाई रोवत, नाई रोवत। या देखा, एक कटोरी ताई बनाई दे, चीनिया नाई रहा बच्ची, वही के मारा नाई बनाएन। अब तोहर पापा जइहे बाजार, और चीनी ले आइहे, तो तोहरी ताई बनाई दिए भाई, हम चिल्ला बनाई दिए भाई, खाई लियो। चीनिया नाई रहा बच्ची, देखे न गए, डिब्बा खाली रहा है। खाइब तब। रोवा ना बिट्टी, खाइ लिया। अब हम तू खावा जाए, अबे माई खाए। रोवा ना ए बिट्टी, रोवा ना। अबे हम जाबे बाजार तो चीनी ले आउब, तब वही लागे माई तोहरी ताई बनाइ दे चिल्ला, तब खाइ लियो। हो, देखतिया आवा तोहरी ताई माई वका बनाइ दे बाटे, चिनिया नाई रहा त देखतिया आवा, अतना बढ़िया चीज बनाई बे। हमार बिट्टी ना रोए, खाइ लिए। आ, एतना रोटी बनाइ लेहन, हमरे तीन जने खाए भरे का भा। अब चलत हई, एतना आटा धइ के संझा के फिर बनाइ लेबे। हाँ, साने वाने के ना रहे, बनवाइन का रहे, संझा के बनाइ लेबे। अब भैया चीनी लाए रही हैं, अपने बच्ची के टाइम बनाइ देबे चिल्ला, और ये रोटी बनाइ लेबे, दाल रहे, भात रहे, हमरे दोनों जने खाइ लेब, और अपने बच्ची के टाइम बनाइ देबे चिल्ला। अरे राम, अरे राम, जब से मटकी मरी बेचारी, तब से देखत हा। और भौजी परेशान ही रहत हिन हरदम, हरदम चिंता में रहत हिन। आ देखत हा, नाना भरे का बच्ची बाटे, और भैया परेशान ही रहत हे। काउ बताई, कैसे इनके सबका समझाई। अरे भौजी, खाना वाना बनाई लिहियो? हाँ भैया, बनाई लिहन खाना वाना। आए खाना वाना चूल्हा के लगे आवे हिम्मत ही नाय कहती भैया कि खाना वाना बनाई लियई। हमार पतोहिया रहत रही, इतना बढ़िया मनई रही बेचारी, कौनो टहल हमार पतोह हमका करई नाय देती रही भैया। बहुत बढ़िया संस्कार रहा, लेकिन भगवान छुअरी लिहिन हमरे सबसे। देखत हा पुरनिया होइ गया ना भैया, आँखिया से कम देखात है। चूल्हा के लगे आए ना भैया, पहले खूब रोए नहीं बैठ के, तो हम कहेन लावा बनाई नहीं, तब हमारा भैया वहीं भुखाना रही हैं, हमारा बच्ची रोवत रही, वहीं बहरवा खेलत रही। हम कहेन लावा बनाई, दाली भात बनाए, थोड़ी रोटी बनाए, आटा साने ही बनावे के नाई हिम्मत कहती बे भैया। चल फिर आटा इतना धइ दिया भाई, संझा फिर बनाई लिया भाई। अरे राम, अरे राम, बहुत परेशानी आइ गई बा तोहरे सबके ऊपर भाई। बहुत काम कइ लेत रही, तोहर पतोह बहुत बढ़िया संस्कारी रही, बढ़िया अच्छे घर के लड़की रही। देखा, उतई भरे में घर दुआर एकदम चमकाए रहत रही। आओ, सब देखे, सब एकदम चकाचक किहे रहत रही, घर वर बहुत फर्श रखत रही, बड़ा साफ सुथरा रहत रहा। जब से आई तोहार पतोह भाई, एकदम घर गृहस्थी संभाल लिहे रही, ई तो माने के बात है। इतना तो सबके घर के पतोह ना चरफर रहती ना, इतना कई नहीं पावे। हो देखत हा, हो इनके घिलाऊ पतोह हवे एक थी, महागंधौरी बिया, महागंधौरी बिया। वैसे जूठ कूठ वैसे भैया, वही किचनवा में भर के पानी ढकढुअर के वैसे धरिया रहत है। आ ई कुल के है जान लिए, ई कुल मलिच्छे काम आया भैया, मलिच्छे काम आया। हाँ, तो घर मा शांति, सुख शांति नाहीं रहत ही कुल काम के। बहु गंधौरी उनके पतोह बाटे। हाँ, तो भैया कहत रही, कुल घर ही कहत ही। ऐसे जुठवा ढकढुअर के पनिया भर के वैसे धरे रहे मलिच नियर खान। माछी भन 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 करत रही हैं। अब भाई तोहार पतोह बहुत बढ़िया रही, सुंदर रही, और सुंदर रही, सुशील रही, संस्कार अच्छा रहा हा, और सब जने बखानत रहा हा, आरी बगल के सब बखानत हे। और भैया हमहू आवत जात रहन, देखत रहन, इतना प्रेम से बलकारत रही दुल्हनिया, का आवा बाबा बैठा, पानी पी लिया, जवन चीज बनाई रहत रही दुल्हनिया लाई के फट्टई दियत रही। अम्मी, मम्मी, दादा, हमार मम्मी कहाँ गईन? दादा, हमार मम्मी कहाँ गईन? सब जने बतलात हैं, हमार मम्मी ना आइन, हमार मम्मी कहाँ गईन? ना रोआ ए बिट्टी, रोआ ना, रोआ ना बिट्टी, ना रोआ, ना रोआ बिट्टी। अम्मा ए, अम्मा ए, हमार मम्मी कहाँ बाटे? हमार मम्मी कहाँ बाटे? मम्मी के लगे जाबे। दादू कहत है कि तोर पतोहिया बहुत सुंदर रही। हमार मम्मी कहाँ है पापा? काहे ना हमार मम्मी के लगे हमका लेके चलते? या बच्ची, आ ही आवा, ना रोआ बच्ची, ना रोआ, आवा, आवा, हमरे लगे आवा, आवा, हम होई तोहार अम्मी, आवा बच्ची, आवा। हमार बच्ची ना रोए, हमार बच्ची ना रोए, हमार बच्ची। खाना खा लियो, जा बाहरे खेला ए बच्ची, जा खटिया फुआ लेके खेला, चला खेला, हम बर्तन वर्तन माज ली बच्ची, रोआ ना हमार बच्ची, ना रोआ। तोहे कौनो चीज का दुख बा बच्ची? देखा जवन कहत हू तवन मंगाई देई थी तोहरी ताई खाई पिए वाला, हाँ, कपड़ा लत्ता मंगाई देई थी, देखतिया बढ़िया बढ़िया कपड़ा पहिराई थी बच्ची तुहे, तुहे कौन तकलीफ बा? नहीं, हम अपने मम्मी के लगे जाबे। अपने मम्मी के लगे जाबे, हमका लेके चलो मम्मी के लगे। कहाँ है हमार मम्मी? हाँ, दैया नाना भरे का बच्ची केतना रुआवती बा, देखत हा, केतना बेचारी रुआवती बा। ना रोआ ए बच्ची, ना रोआ, रोआ ना, चला हुआँ बहिरे खटिया पे खियाला चला, और खाना वाना खाई लियो, और हम खाना वाना ढाकी वाकी दिए, बर्तन वर्तन माज लिए, अबे हम हुआँ आवत हैं, चला बिट्टी, चला वहीं बहिरे चला। त अम्मी तू रोवतिया, तू रोवतिया, त हमार मम्मी कहाँ बा? ए सब जने, आ देखा दादू कहत रहे, आ देखा तू रोवतिया, हमका कहत हऊ ना रोवा, अपना रोवतिया, हमार मम्मी कहाँ बाटे? अम्मी ले चल हमका, हमार मम्मी के लगे एक दाई देखाई दे, हमार मम्मी कहाँ बा? नहीं बच्ची, देखा हमहू नाई रोवत हई, रोवा ना ए बच्ची, देखा ये हमहू नाई रोवत हई। चल हमार बच्ची खेले, जा जा उनके कल्लू खिया जा खेल आवा, जा, जा कल्लू के साथे खेल आवा, हमार बच्ची जाए खेल आवा, तब लग हम बर्तन वर्तन माज लिया, तब अब्बे आयु कल्लू खिया खेल के, अब्बे मौत हूँ तब वल्ला जाए। ठीक बा अम्मी, जात है हम कल्लू खिया खेलब, हमका गोहरायु ना आए। ठीक बा, जा, जा बच्ची, जा कल्लू के साथे खेल आवा, खाए पे यहाँ घानिया, जा खेल आवा। हम तो इहे कहब भैया कि दूसर कहूँ से देखी सुन के लाया उत्या दूसर मेहरारू, हम नाहीं तो सदिये कइ लेत्या। अब भैया, अबहीं तो तोहार बहुत जिंदगी बाटे, का इहा ले झलबा भैया, तोहार माई तो पुरनिया होइ गइन, हाथ गोड़ पिरात है बेचारा के, आँखी से कम देखात है, खाना पीना बनावे के परत बेचारा, एनहू परेशानी रहत ही हरदम। नाही बड़का दादा, हम ना लाउब, हम शादी फादी ना करबै, नहीं तो हमारे बिटिया का मारी डारे, दूसरी मेहरारू आए तो हमारे बिटिया का मारी डारे। केतना सुंदर हमारे बिटिया बा, देखा थे दादा, देखा थे हमारी बिटिया केतना सुंदर बाटे, केतना बढ़िया संस्कार बा, अबहीं छोटी नहीं बा तब। नहीं, नहीं भैया, बिटिया तोहार एकदम तोहरे मलकिनिया खान बा, ओकर सहूर संस्कार एकदम तोहरे मलकिनिया खान बा। बहुत बढ़िया बतलात है तोहार बिटिया। हाँ, वही खेलत रहे, आवत रहा, ऐसे तो बलावत है, कहा, "दादू आवा बैठा," तो बतलाए, बोले, बतलाए, बहुत बढ़िया बढ़िया बात कहत है भैया। बिटिया तोहार बहुत समझदारी बाटे। लेकिन ये भैया, बिटिया तोहार बाढ़त बाटे, और दूसर बियाह कइ लेत्या राजू, नहीं के दुई कवर बनाई खवावती, साथे साथे जाती काम बूत खेते बारी में करावती, दुई जने रहत्या, और दुई जने रहत्या जल्दी जल्दी काम कइ लेत्या खेते बारी के, और अकेले जहाँ रहत है वहीं वैसे जुटा रहत है उतर हवा बैलन खान। जाने भैया, ना केहू बोलैया रहत है, ना केहू चलैया रहत है, जहाँ रहत है वैसे अकेले जुटा रहत है। तो हम तब कहा भैया कि दूसर शादी कइ लिया, और बिटिया का तोहरे सताई है तो बिटिया तोहार वैसे भैया बड़ी होत बाटे, पढ़त लिखत बा, पढ़ाई जाए लागी अब। और 2-4 साल में शादी कइ दिया, चली जाए अपने घरे। बिटिया का ताई तुम्हें कौन हानि बा भैया? कौनो बेटा थोड़ा बा ही साहस वाली। बिटिया आया, बिटिया रहे बा दिक्कत ही ना रहती भैया, कौनो दिक्कत ही ना रहती। हाँ भैया, जौन तोहार बड़का दादा कहत हैं, बढ़िया कहत हैं। कहूँ शादी वादी कइ लिया भैया, और हमहू पुरनिया होइ गया ना भैया, आँखी वाँखी से देखाबै नाहीं करत। हरदम हाथ पिराए, कहूँ गोड़ पिराए, कहूँ मूड़ पिराए, कहूँ बुखार धइले। भैया, अब हमहू काम बूता कइ ना पाउब। और यही दुलहिनिया के चिंता मनी हम और हाली, हाली एकदम कमजोरी होइ गयन, एकदम बहुत कमजोरी होइ गयन। आज हमार दुलहिनिया होती तो इतना हम ना कमजोरी भई हुई। दुलहिनिया के खतम भये से हमरे बहुत हानि होइ गए भैया। अब हमरे नाय भैया, तोहरे तो हानि होइ गए। तू तो हरदम वही चिंता में रहा था। अब दूसर बियाह कइ लिया भैया, दूसर लयउबा, साथे साथे लागी रहे, काम बूता कराए लिए, खेते बारी में जल्दी होइ जाए, खाना पीना बनाए। अब भैया कपड़ा लत्ता छाँटि दे। हाँ, मानी जा भैया, जौन तोहार बड़का दादा कहत हैं, मानी जा, त कहूँ देखि दाखि के नी शादी बियाह कइ लिया। हाँ, आइ जाए, हम पुरनिया भैया नहीं चाहिए, हमारा उठब बैठब भारू हुआ तबा कल्ले कल्ले, हमारा लूगा लत्ता छाँटि दे, तोहरा कपड़ा लत्ता छाँटि दे, तोहरे साथे कामो बूता कराइ ले, आ तोहरे बिटिया के कुछ देखभाल कइ ले, खाना पीना दइ दे स्कूल के ताई बनाई के, चली जावा करे, बच्ची पढ़े चली जावा करे। हाँ तो भैया, बहिनी और दीदी, आज का वीडियो बस यहीं तक, अगला पार्ट कुछ देर बाद। हाँ तो भैया, बहिनी और दीदी, वीडियो का हमरे लाइक करा फटाफट।